अरे, ई तो हमार बड़की बुआ आई हैं। अरे बुआ, पा लागी। अरे खुश रहा ढकेलू भैया, खुश रहा। हे बुआ, अब बैठा, हम अपने अम्मा के बलावत हई। हाँ, हाँ भैया, बलावा, हम बैठत हई। हे मम्मी, आओ मम्मी, देख बड़की बुआ आए हैं। अरे दीदी, तू कब आयु? गोड़ धरत हई दीदी। अरे खुश रहा भौजी, सदा सुहागन रहा, दोनों प्राणी के जोड़ा बना रहा, पहिले उड़ा के रोजी भय रहा, लड़का बच्चा सब सही सलामत रहे। अरे दीदी, भले चली आओ, बहुत कसके तोहार मुँह लागी रही है और रक्षाबंधनवा निचकाए आए रहा है और फोनो फाटा नाई कियो। हम बहुत डरा रहे हैं कि पता नाई बिट्टी आई है कि नाई आई है। अरे भौजी, वैसे आई चाहे नाई, लेकिन रक्षाबंधन तो जरूर आई, तो काहे ना आउबे? तो बिट्टी गवहिया को ले आए हो तू, आपन तंची घूम टहल लेते, देख सुन लेते सबका। का बताई भौजी, जानती नहीं हो, चार ठी चौवा चांगल घरे बान्हा है और केहू न केहू का रहे के चाही। इतना बड़ा घर दुआर बा, के देखे भाले, हम तो चली नहीं आए हई। आए रहे भौजी, तो घर के किनारा तक छोड़ के चला गए, जौन चकरटवा बाटे। मैं कहन कि जाओ तू चला जा, घरो केहू ना आई, ना ताला लाग बा, और ना गोरू बछरू तुराए, के देखे ताके, हम चली जावे। चला ठीक बा दीदी। और दीदी, गेट गदारा सब ठीक ठाक है? हाँ, हाँ भौजी, सब ठीक ठाक है। जानते हो सब पढ़त लिखत है तो ना लाए पाई तो उनके सबका। अब एक दिन की ताई लेके आई तो पढ़ाई के बड़ा नुकसान हुआ था, उनके मास्टर वास्टर डांटे लागा थे। हाँ, ई तो हइये बा दीदी। अब लड़के बच्चे का तो भाई पढ़ाई लिखाई नुकसान ही हुआ था, हम आई है जाई है तो। अच्छा बहिनी, बैठा तो हम जाई पानी वानी ले आई। हाँ, हाँ भौजी, जा पानी ले आ, हमारे मारे पियास के लागी बा। राम दे बेटी, कहा थई ना, तू आई जाते तो हमका बहुत निक लागत है। अरे भौजी, हमहू के बहुत निक लागत है। एक मार तोहन किहाँ उबे करी थे। अब भौजी के हमरे पैसा कौड़ी कुल होई के बाटे। अरे बहिनी, बड़ मनई होई गई, बड़ मनई। पहिले रहा बहिनी, कहूँ चीनी पानी दई दिए, कहूँ गुड़ पानी दई दिए, लेकिन अब बहिनी हमार भैया होई गए बड़ा आदमी, मनई होई गए बहिनी, बड़ा मनई भैया हमार बहुत ज्यादा। अब बहिनी उहे काजू कतरी और रसगुल्ला ई तो मिलबे करे पानी धानी पिए का। तो का रे भौजी, हमरे आवे वाला के इंतजाम करे रहे है? कवन इंतजाम नंदरानी? अरे कुल चीज तो हमेशा घर में रहबे करत है। अब ऐसा बहिनी हम लौटे है। इतना देर होई गए बैठे, अबहीं तो भौजी कुछ लौबे न की पानी धानी पिए का। रसगुल्ला, रसगुल्ला का नाम लिया, काजू कतरी देख बहिनी, हमरे मुंह में तो पानी आई जाता, पानी। हम कहत बहिनी, पाई तो 2-4 किलो एक दाम गपक गपक खाई जाई हम। लेकिन भौजी अपन बढ़िया सजाए बजाए के इंतजाम कइके लावत हुए टरे वरे मा, यही में बहिनी लागत देर लागत बा। हाँ ना, ना बहिनी, देर आए दुरुस्त आए, कौनो बात ना भौजी, 1.5 किलो लेके आई है, जतना लइया बहिनी, रसगुल्ला, रसगुल्ला हम कुल खाए लियब। गपा गप। अरे बहिनी का बताई, हमरे तो रसगुल्ला, रसगुल्ला का नावे लिया बहिनी, लार चुए लागत है। अरे बहिनी, अब बर्दाश्त नाई होत बा हमरे, ये मन का बा कतई जल्दी भौजी लेके आई है, हम गपा गपा खाई लियाई। कौनो छोड़ा बहिनी, थरिया पलिया के अम्मा, जो कहा एक छूट जाए, हम कुल खाई लिया बहिनी। ले बिट्टी, बतासा खाई के पानी पिया। हाँ? ले नंदरानी, जितना दूर से आहा हो, मारे पियास के लाग होए, ले पी लियो पनिया। देखो तो इधर काव लेके आ है। काव लेके आ हो भौजी? ला भौजी, ला, मारे पियास के लाग बा, ला पी पनिया। ई काव लेके आ है भौजी? बतासा? अरे भौजी, तो बतासा लेके आ है? का भवा नंदरानी, बतासा कौनो खराब हुआ था का? अब कलिया तोहर भैया लेके आए रहे, कुल के धरे अपन खाए पिए, जौन बचा रहा तौन धरे रहे सेजी के। अब हम कहन कि अब बिस्कुट उस्कुट का मंगाई, अब तू आई गए हो, तो बतासा खवाए के पानी पियाई देई। बतासा तो और कुरुर कुरुर खाए में निक लागत है। अब पनिया सही अगत का पिया था बिट्टी। ले बिट्टी ले, खाए के पी ले पनिया जल्दी से। बतावा बहिनी, मारे पैसा करके अछना बिछना भय बाटे, तब उनका कंजूसी ना आई गए अबहीं तक। बतासा लेके आ है पानी पिए का, बताओ। हम तो का का सोचे रहन बहिनी कि भौजी हमार अब्बा छियाना काजू कतरी लेके आई है, बैठ के बढ़िया नरम नरम कटबे। भौजी हमार बतासा लेके आ है। हमार भौजी बहिनी भले बड़ मनई होई गई, लेकिन जैसे पहिले सुमकटिन रही बहिनी, वैसे सुमकटिन अबहू हई। अरे दरपनवा ना छूट भौजी के हमरे। बेटी, पियसिया लाग हो तो पीला पानिया, और ना पिए हो तो कौनो बात नाई, ना धई देब अपन गदहरे खाई लेंगे। भौजी, ओतना दूर से हम हाफो डाफो आवत हई, तो मने पनिया न पीबे, आ? का वजह? जब तोरा बतासवा बा, तो ला बतासवा खाए के पनिया पी ले। हाँ, ले बिट्टी तो पी ले। चाची मिल भेटाए आवा, तब तक हम चली आपन जौन टहल बूत बा निमुकाई लेई। अब बताओ बहिनी, बैठे तो देर नाय भय, तुरंते भगवहू लागी। ना चाय ना नाश्ता, पानी पियाई दी, बतासा खवाई के, और कहत ही जा मिल आवा। नाय कहत ही कि पूरी पकौड़ी कुछ छानी पुआई देई ला, खवाई देई, इतना दिन के बाद ननद आ है त्योहारी पे। का भवा बिट्टी? नाहीं, कुछ नाहीं भवा, भौजी, जाई जौन बाटे छोटकी भौजी से मिल लियाई। ठीक है बिट्टी, जा तब तक मिल भेटाए आवा, तब तक हम चली जौन बाटे आपन टहल निमकाई के तब खाना पानी बनाई। ठीक बा भौजी, तो कई ले। सकत है बहिनी, भौजी हमार सोचे हुए कि बिट्टी उट्टी आवे कि ना आवे, तो ना आपन मंगाए हुई है कुछ। कौनो बात ना बहिनी, चलिए अब छोटकी भौजी किहाँ। हाँ, छोटकी भौजी हमार रसगुल्ला छेना कुछ मंगा के धरे हैं, काजू कतरी वतरी, इनके किहाँ बहिनी नाई मिला। भौजी हमरे बड़ी बड़ मनई भई हैं बहिनी, उन्हों के मारे रुपया छना बिछन भय बा। तो बहिनी बिटिया बेकार होई, जेहन किहाँ मिले तेहन किहाँ खाए पी लिया बे, हमार कवन। ए छोटकी भौजी, कहाँ हो? आवा, आवा, नंदरानी, हम कब से तुमका अगोरत है ना। ला भौजी, कुछ बनाए बनाए तो लाओ खाई, मारे भूख के लागी बा। हाँ, हाँ बहिनी, काहे ना? आज हम 4 बजे भोरहरिया में उठे रहे कि आज हमार बहिनी आई है तो कुछ चली बनाई चोनाई। अच्छा बिट्टी, हम जाई तो ताई कुछ पानी वानी लेके आई, ठीक है? हाँ भौजी जा, तुहे तो अबकी ढंग का मार भौजाई हो, मैं तो तोहरे किहाँ उबे करी थे। अरे दीदी, आज तू भले आई गऊ। तार भैया कहत रहे कि दीदी आवे तो आवे, और ना तो हम जाई दीदी के अपने लियाए लाई गाड़िया बैठाई के। हम फोनवा लगाए वाली रहे। आए हो तू बहिनी ना, तो आज संझवा तक फोनवा लगाई तोहरे लगा। का करी भौजी, छुट्टी ना रहा, हमें ना, हम चली ना आई। क्या बहिनी, घर के भरम जाल से कहाँ फुर्सत मिलत है? तोका समय निकाल के चला आवे के चाही, तंची नैहरे घूम टहर जाए के चाही। हाँ, काहे ना आओ भौजी, तोहरे सब में तोहार जियरा अटका रहा था। राम तो कहा थई भौजी, जबले तोहरे सबसे मिल भेटाए ना लेत, तबले जान ला कि हमार जियरा कहूँ नाई लागत। हाँ, मजाने भौजी कहा थई, तोर व्यवहार इतना निक लागत है हमका कि हमें जान ला कि बड़की भौजी किहाँ जाइन के नाई मन कहत हमार। तबे तोहरे किहाँ आई थे भौजी, मान सम्मान तोहरे किहाँ मिलत है, उतना बड़की भौजी किहाँ थोरो मिलत है। अरे दीदी, अब जेका विचार जैसन बा ओका उहे बढ़िया लागत है। नाही रे भौजी, तोर विचार अलग बाटे, तोर विचार हमें सबसे बढ़िया लागत है। बड़की भौजी किहाँ तो हमार कहियो झांके के नाय मन कहत। दीदी, हम जाई पनिया ले आई। हाँ भौजी, जाओ पनिया ले, हमारे पियास के लाग बा। बड़की भौजी ओजी किहाँ हम पानी वानी नाई पियन है, वैसे उनके दुआरे पर की वैसे सबका देखत ताकत चली आए हैं। देखो बहिनी, बड़का भौजाई किहाँ तो हमका कुछ नाई मिला खाए पिए का, लेकिन छोटकी भौजैया किहाँ बहिनी लागत बा बढ़िया इंतजाम किहे बा बेचारी। हाँ बहिनी, अब लावा रसगुल्ला रसगुल्ला काटी बढ़िया मजे से। ला दीदी, पनिया पी ला। अरे ला भौजी, ला, ला पी जल्दी से। अरे भौजी, का ला है? अरे बिट्टी, गुड़ ला है पानी पिए खातिर। ए भौजी, ला हमका पनिया थमाई दे, हम पी ले। गुड़ और खाए के नाय मन कहत भौजी, हमका निक नाय लागत गुड़। का करी बिट्टी, पहले से बताए हो तू, तो मिठाई सिठाई मंगाए के रखे होई थे, और तोरे भैया चला गए कामे पे है, तो जौन घर में रहा बहिनी वो लेके आई। कौनो बात ना भौजी, जा गुड़ खाया ला, पनिया पी ले। अरे बिट्टी, जब ना पीहू तो लग जाते धैनी, अब ना चूटी माटा लागे। हाँ बहिनी, जब इनके सबके नाय कुछ आदत जुड़त रहा, तो चाहे जवन देत रही पानी पत्ता हम पी लेत रहन बहिनी, नाय कौनो मलाल करत रहन है। हाँ बहिनी, कुल जी अछना बिछन भय बा, तबो ये सब सुन कठिन भय है। आ बहिनी भागा। हाँ बहिनी, उतने दूर से हम राखी बांधे आ है, 4-5 हजार खर्चा कई के, हमका भियली पानी मिल गवा पिए की ताई। तो बहिनी जब ये सब नंदी नंदा ताई मिठाई सिठाई नाय मंगाए पावत है, तो बहिनी नियग चार काव देई है। कुछ ना कुछ चाल चलत पड़े बहिनी, ना ऐसे छूछे हाथ हमका पठाई देई है भतार काटिन। कुछ ना कुछ कई के एने से गहना जेवन निकरवावे के पड़े। अब बहिनी भौजैया हमार महासुख कठिन होई गई हैं। राखी के दाम बढ़ल जाता है भौजी, तुहे कुछ ना बुझाता हो। राखी के दाम बढ़ल जाता है भाभी, तुहे कुछ ना बुझाता हो। राखी के भाव बढ़ल, महंग भय मिठैया। राखी के भाव बढ़ल, महंग भय मिठैया। राखेलू जेके मान हवे हमर भैया, राखेलू जेके मान हवे हमर भैया। हो काहे देवे में, हो काहे देवे में जिया घबराला ए भाभी, तुहे कुछ ना बुझाला हो। काहे देवे बिटिया घबराला ए भाभी, तुहैं कुछ ना बुझाला। ए भैया, अब तो तुहैं रखिया बांधि भई आई, अब जाई छोटका भैया के बांधि आई। दीदी, जौन तोरा नेग अचार होय आपन लइ लियो तब जाओ। हाँ नंदरानी, आपन नेग अचार लइ लियो तब वही लागे जाओ। अरे भौजी, अबहीं हम कहूँ भागत थोड़ा हई, अबहीं तो हइये हई। अब जाई एकरो भैया के बान्हि आई, तब आपन बिहि लिहू जब जाए लागब। हाँ, ठीक बा बहिनी। ठीक बा नंदरानी। हाँ, सही बात है, कहाँ भागी जात है नंदरानी, जौन 200-400 दिए के बा, उ तो दियबे करब। जवन हमरे भौजी के मना में चलत बा, उ कुल पहिले से हमका पता बाटे। अब देखा, हम कौन खेल खेलित है। अरे दीदी, इतना देर कैसे होई गे? हम कब से तुहका बैठी अगोरित है। भौजी, तुमसे का बतउबे करी, का तो हमरे शरम लागत बाटे। बड़की भौजी कहत रही कि का जाबू उनके खिया, का उनके बाटे जौन तुहका नेग अचार दई देइहैं। उनके खुदे ना खाए के आटत बाटे, तो नंदी नंदा काव देइहैं। भिखारी हुए, भिखारी कुल घरे। आवे ना देत रही रे भौजी, ना अब तक हम कब ना आइ गए होइत। अब तो मिना करत रही भौजी, लेकिन हम कहे नाही, हमार जैसे तू भौजाई, वैसे वनहु भाई भौजाई हैं। बिना उनके घरे गए हम थोड़ा रहब, जब आहे रक्षाबंधन का बिना राखी बांधे। अच्छा, सब भाई भौजाई बराबर है, चाहे केहू अमीर हुए, चाहे केहू गरीब हुए। हम चली आए जबरदस्ती कइके भौजी। जबरदस्ती किया रही भौजी, लेकिन हम कहन ऐसन कैसन हो सकत है कि इतनी दूर आए के बिना राखी बांधे चली जाई। अरे हमरे भौजी ना लाख 50,000, लेकिन 10-20 हजार, 25 हजार का सामान तो जरूर ही देइहैं। अच्छा, वो हमका भिखारिन बनावती रही हैं, गरीब बनावती रही, दुखियारी बनावती रही हमका। उनका इतनी हिम्मत होई गे, का हम उनके किया मांगे खाए जात है? अरे भौजी, ऐसे कुल कहत रही हैं, लेकिन हम कहे नाही, चाहे हमरे भौजी लोग कुछ दिए चाहे ना दिए, हम दिए ले ताई थोड़ा आइत है, हम तो अपने भाई बहन के प्रेम के नाते आइत है रखौनी बान्हे भौजी। तो वह ना आनंद होई भौजी कि चाहे तोरा सब कुछ द्या और चाहे ना द्या, हम कब्बो केहू से कहे ना जाइत। बला भौजी, भैया कहाँ हैं? ला बला, बांध दे जल्दी से। ना मुहूर्त निकल जाए, शुभ मुहूर्त में बांध जात है रखौनी। ए दीदी, वो सपना में ना सोच सकती कि हम कितना भारी नेग अचार तुमका दे सकित है। हाँ, वह का जाने हैं, ना उनका चौगुना हम दिया तो कुछ भयन ना है। नेग देवे कि जब तो उनका अखिए बाला से निकल आए। हाँ, नाही तो हमका कम समझे हैं वे। जब ना हमरे जुआ काटत रहा, तब रहा, लेकिन अब भगवान कौनो चीज के कमी नाई दिए हैं। कुल चीज हमरे हच हच भरा बा बहिनी, जो मन कहे तौन टका उठाए के दे दिए, के रोके छेके वाला नाई ने। मेरी राखी की डोर कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई, बहन आई है। मेरी राखी की डोर कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई, बहन आई है। इतना रिश्ता है पावन महीना है सावन, भैया खा ले मिठाई, बहन आई है। अरे वाह रे बहिनी वाह, कितना बढ़िया गीत सुनाए, सुन के एकदम जीव खुश होइ गे जीव। मेरी राखी की डोर कभी हो ना कमजोर, भैया दे दो कलाई, बहन आई है। ए, कल्लू के महतारी, जा जवन नेग अचार होए हमरे बहिन के, लाए के दे दे, ठीक बा? हाँ, ठीक है जी, लावत है। ला दीदी, हमरी तरफ से तोहरी ताई हार सोने के। हाँ, ला। अरे भौजी, एतना जबर हार और झाला हमरी ताई है भौजी। अब और का दीदी, हमरे तो एक नंदी है इकलौती, और वो तू हऊ, तो तोहरे ताई तो रहे भौजी, दीदी। अब जे कहत रहा ना कि हम कुछ न दे ले पाउब ना, ओकरा मुँहे लाग जाए सात हारी के करिखा दीदी, करिखा। समझो? हमरे बहिनिया का बियाह परे वाला रहा ना दीदी, तो तोहरे भैया से कह के बनवाए रहन अपनी खातिर। हाँ, पहिरे खातिर हम तन बियाह में पहिरब। लेकिन दीदी, हमका लागत बा हमसे ज्यादा ई तोहरे ताई बना रहा दीदी, तबे तोहरे लगे जात बाटे। ला ले दीदी, ई जान ला तहार हुए आज से। भौजी, तै आपन हमका दे दिया थे, तो तै का पहिरबे बियाहवा में? ए दीदी, तुम्हार टेंशन छोड़ा, तहार भैया तो कमात हइये है, अब कौनी चीज के कमी बा? हम दूसर बनवाए लेब। सबका देखाओ दीदी, बताओ। हाँ, जे हमका कहत रहा कि हम कुछ न देवे पाउब, हम गरीब दुखिया है, ओका देखाई दिहियो कि हम पाए है अपने भैया का राखी बन्हौनी, भौजी हमार दिहे हैं। जने देखते मार में छतिया फाट जाए वनके। हाँ, नाही तो। यही कहत है भौजी, तो कहत हो कि छाती फाट जाए, अरे उनका कलेजवा निकल के बहरे चला आए। हाँ, एक देखाओ, देखौते मान मत। झलवा झलवा पहिर के तो बहुत नीक लागम हम। हमरे जटइया बहुत नीक लागे भौजी ना? और का दीदी, नीक तो लगबे करे तोहरे। ए दीदी, एका पहिर ला, आ पहिर के देखावा सबका, जरा सब देखि देखि जरि के मरे। पता है वही भीतर आए माँ देखि देखि। हमार औकात निहारत रही ना, अब आपन औकात देखावे, औकात हुए तो करेजा हुए तो दिए का। ओ बहिनी, रहत है तो अपनी ताई तो सबके लगे रहत है। बहिन बिटिया ताई केहू के लगे हुए, तो देखावे हमका कि हमरे करेजा बा, हम बहिन बिटिया के दियत हई। अरे करेजा चाही बहिनी, करेजा बहिन बिटिया के दियत ताई। तो खाए पहिरे तो सभे केहू जानत है। दूसरे के दिए बहिनी तब जाने कि हाँ, दिलियर बाटे, दिलदार बाटे। ए भौजी, बड़ा वजनहीन बाटे ई तो। वजन बा, हम तो जानी हलुक पातर हुए। अरे नाही बेटी, काहे हलुक पातर हुए? वजन गंभीर बनवाए है की? तो छोटकी भौजी देख के आँखिए उज्जई होई जाए भौजी। जब मैं कहा तो बिट्टी, हम तो सोचत है फूट जाए उनका आँखिया देखते माना मा। देखो बहिनी, चून ताक भिड़ाई के अपन काम गठुआई लेहन। अब चली, उन्हों के लगे चून ताक भिड़ाई, जो ना उन्हों के लगे से कुछ निकारे। ए भौजी, अब जाई उन्हों भौजी के लगे, देखाई तो उनका, देखी तो उनके का निकरत है। उनके लगे नियत चार कुल बाकिए परा बा हमार। हाँ, ठीक बा नंदरानी, जा, जा, जा जल्दी देखावा उनका। भौजी, ए भौजी। हाँ बिट्टी, आई गयो। जात हऊ बिट्टी, रुका, आपन नेगवा चरवा लिया जा, तब जा। ए भाई बहिनी, आपन बर बिदाई लिया जा, तब जा। बर बिदाई कैसे चली जाबू ऐसे? ए भौजी, अब तू का देबू? रहे दे, हम बहुत पाई गएन भौजी। हमका देखा, भौजी, एकई भौजी हमका सोने का हार देहे हैं, सट्टा वाला, और झाला देहे हैं पूरा। अरे बाप रे बाप रे, दादा रे दादा, एतना भारी सोनौला दिहे हैं हारे का सेट, और साथे झालौ दिहे हैं। इतनी सुकटिन बाटे, इतनी दलिद्दरिन बाटे कि बहिनी सोझे पेट भर खाव नाय खाती अपना, और तू का इतना गंभीर, इतना वजन, इतना सुंदर और इतना महंग का हार दे दी सोनौला। हाँ भौजी, भौजी हमार उठाए के आपन गहना हमका दे दी। देखत हो पूरा दुई सेट बाटे हार वाला, और झाला इतना बड़ा का दे दी गंभीर के। और तू कहत हो कि वो जमाते सुमकटिनी है, दलिद्दरिनी है। भौजी तो कहत रहे कि ये जमाते तहरे कई भौजी सुमकटिनी है, दलिद्दरिनी है, उनके 10 रुपया नाई निखरत केहू के ताई। कहत रही जे मेहरारू भिखारी के एक कटोरा भीख नाई दिया था, उ नंदी नंदा का कवन चीज सामान दिए। ते तू अन्ना बहन बिट्टी चली गऊ हो उनके खिया, उनके खिया तू का जाए लायक नाई रहा। कहा कहीं वहाँ के का जुरा काटा थे कि तार जमाते बर बिदाई ढंग से करिए हमारे की नाई। हमारे जुरा आटा बा, हमार करेजा फैलहर बा, हम देहे हई। अब वो जाबू तो उहे 100, 200, 500 रुपया देइहे, ओकरे आगे उनके निकरत नाई, नियत की नाई ना उनके दिए ताई। हम कहन हमार भौजी वनहु हुए, अब जाई मिल लेई भौजी से, मिल भेटाई लेई तो वही लागे जाई। अब हतमान भौजी तै ना देवे तब चले। अब एकई भौजी हमका इतना कुल सामान देहेन, दाई देहे हैं। का कहत हो बिट्टी? कहे कि हम कुछ ना दे पाउब, हम सुमकटिनी हई। अरे, हमरे पासन त आपन झुराई जात बा करियठी, हमरे पासन त आपन 24 घंटा रहत है। अरे, हम वैसे कमजोर है कौनो मामले में, वह इतना भारी दई तो हम ना दे पाउब, हमरे नाई ने कुछ देता है। ए बिट्टी, तू यही ठाड़ रहा, अब देखा हम काउ दियाई थे, जवन सामान देवे कि देखते मर जाई है। बाप रे दादा, देखू बहिनी केतना दिमाग लगाए, तब जाए के हमरे दोनों भौजी के लगे से निकलत बा इतना जेवर पात। ना तो बहिनी वही 500-500 रुपया ली हमरे सबका पलझाए दे वही रही है सब। आज तो बहिनी हम बड़े मुनाफा में है, बड़े मुनाफा में। सही कहा थे बहिनी, आज के सनिया के चार हमका कहियो नहीं मिला रहा है। ला बेटी, झुमकी हमारी तरफ से और कंगन, ई 10 तोला कंगन बा बहिनी, 10 तोला का, और झुमकी 8 तोला का बा। अरे माई रे माई, अरे माई बापा, हम कहूँ सपना तो नाई देखत है, ई भौजी हमरे ताई कंगन झुमकी लइके आ है। नाही बेटी, सपना नाई देखत हऊ, हम पूरा लइके आ है। ला, ई हमार झुमकी पहिन ला और कंगन पहिन ला हाथ में। बाद जा पूरा गांव टोला में घूम आवा, अनहो खिया चली जाओ, छोटको खिया, भतार काटो खिया, करियाठो खिया। हाँ, मनहु तो मालूम चला कि हमन से कम नाय है, वह डार डार है कि हम पात पात रहब। वह का समझे रही, वह हार दे दइहे, झाला दे दइहे तो हम कुछ ना दे पाउब। हमहू सोने कंगन गढ़ाए रहन बिट्टी, ला, आई झुमकी, सोने अगर दिया खिले, जरा छाती पीट पीट मारे। अरे मोरी माई रे, हम नाय सोचे रहन कि तंची हम चून ताक भिड़ाई देबे, तो हमार गहना से लादी उठब बहिनी। कहूँ भौजइवा हमार बदिया, दई के तो बदिया में बहिनी मांगी ना लिए। पूछ लिए का भौजीवा से। खैर बहिनी, चाहे जौन हुए, हम तो जान ला बहुत, आज बहुते कमाई कई है बहिनी हम। ए भौजी, हमसे बदिया में लइका ना लिया बेटा झगड़ा लड़ाई कई के। जा बहिनी, तुहूँ गजब बात कहीं कहत हू। बड़ा बाभन के दिन सामान केउ लियत है कि हमहीं लिया बाय? अरे तुम्हार बाभन है उ बाभन, और तोका फ्री में थोड़ा दियत है, इ तोहार नियत चार हुए, बर विदाई हुए, तोहरिन ताई हम गढ़ाई के धरे रहन बहिनी। का हुआ तो दीदी हिया? अबे दीदी गयो ना? अरे बाप रे बाप, छोटकी भौजी आई गई। बहिनी कहूँ हमार भंडा फोर ना होई जाए। ओ करे छो भतार काटो, तू काव कहत रहू दीदी का, हाँ? कि हम कुछ देवे ना पाउब, हम गरीब हई, हम चुमकटनी हई, दलिद्दरिनी हुई। बतावा, हम दलिद्दरिनी हुई, भिखारिनी हुई हम, हाँ? नोर चाट के पानी पिए वाली हुई, केउ देले नाई पाई कुछ, हमार करेजा नाई ना। देखियो, देखियो ना, हम काव दिए लायक हई, काव दे हई बिट्टी का? महू दिया है 5 तोला के कंगन और 5 तोला के झुमकी। जौन गोबर छोटा से मुँह ले है, वो हरामजादिनिया भतार काटा, हम तो उसे कम दिए है, हम देखिला। हम 10 तोला का हार दिए है, 10 तोला का, और 8 तोला का झाला हमार, वो देखला किया फाड़ के। तोहार हिम्मत कैसे है कि तू हमका इतना कुल कहियो? महे ना कही, तै हमका कैसा कहे? तै हमरे दुआरे चढ़ के हमरे आ है लड़े हमसे? महे ना आई तू से लड़े, आ? तोर घर दुआर हुए, ये हमरे जेठाऊ का हुए, जेठाऊ का। बेरी ना, हजार बेरी आओ, ते कुछ ना कह सकते हमार। देख, हम इतना कुल चीज सामान दई के बिट्टी का, और तोहरे मुँह लगा दिया सात हाड़ी का कालिखा। चुल्लू भर पानी में बूड़ के मर जाओ। अरे हिम्मत कैसे पड़ी है तोहरा कुल हमका कहाई का? हाँ? अब्बा काट के ही ले दिया, काट ही ले, तोर बताई दिया था ही हम। देखा, तू हमका काट के ले दिया, काट लेबो हम तुका। या छोड़ दिया बे, हाँ? अरे हिम्मत कैसे पड़ी हमका कह दिया? कहूँ ले लिया, कहूँ चटनी चोखा ले लिया। तू कैसे हमका मारी? हाँ? कैसे मारी तू? तार हिम्मत कैसे पड़ी हमका मारे का? अरे बाप रे दादा, हम भाग जाई यहाँ से, एन्ने तो महाभारत छेड़ दी। कहूँ ये ना हुए, रिस के मारा कुल गहनवा हमसे ले लिए। बहनी, उससे पहले हम रफू चक्कर हो जाई। कहा तो पचनैया हमका छोड़ जा, ना यार जान लेबू तू। आज तार अच्छा बंधन जगाई दिए। काहे छोड़ी भतार काटी, काहे छोड़ी? तो कैसे हमका जौने पाए तौने बनाए, हैं? उतना गहना हम दे दिहन 8-10 लाख के, और तो हमका कैसे सुमकटिन कहे? तू तो हमका कहे है, तै कवन हमका तो छोड़ दिए है। तू तो हमार झउआ भर के बुराई की है दीदी से। हम ना दे लायक रहन कुछ। देखियो ना, का उतराव दिहन है। लेकिन हम तो तनिका कुछ नाई कहन। सुनाए कहू, तब कैसे दीदी कहत रही कि तू का दलिद्दरिन हाइन, इहे कुल बनवत रही भिखारी, कुछ दे न पइया, यस है, वस है, देख देख के दीदी बतावत रही। कहत है, और दीदी तो हमका कहत रही कि तई कुल हमका कहत रहे है। काहे कहा हमका कौन पागल कुकुर काटे बा कि हम न सही कुल कहे लागत तुमका। आ तोहरा नंद हुए, हमरा नंद हुए, जौन जका जुए आटे मनई दिए ले। ए छोटकी, जब तय हमका कुछ नाई कहे, हमहू तय का कुछ नाई कहे, तो ई दीदी दोनों दरान जेठान में झगड़ा लगा के आपन उल्लू सीधा करी है का? हाँ दीदी, हमहू की है लागत बा, नंद रानी आपन उल्लू सीधा की है।